हाली हाली दाल फ्राई आज हम बनाए बाटी। बिटिया पतोह कह बनउबे न करिहीं, हम अपन अपने हाथ बनाए खाइ लेई। मंगहू लगिहीं दन से, उनका से कौनो भरोसा नाहीं न, बनउते के आलसी हैं। जौन कहा बा काम में आलसी भोजन में होशियार, ओसइ उ अहीं। हाँ, ना देखा, केस फ्राई बनाई जात है। इनका सब कहत कहीं केस फ्राई। हाँ, देखा हम बनाए यही। खाली खाइ ले, नाहीं भाई देवरान जेठान दुनू जन पहुँच जाइन, लपसे बूढ़ा, ए बूढ़ा करे लगी। ए लल्ला, जिन रोवा, चलत ही है। दीदी ताला मार दिहे हिन। चला नहीं अम्मा से माँगी, हमार पड़ोसी होई त ऐसे होई, जने पाई जाई, मिल जात है। जो नहीं खाए भी तो पहुँची थे। अरे, अरे रमुआ रे, का भैया? का अम्मा? का? का खात हूँ अम्मा? का खात ही? दाल फ्राई है। हम सुने हाँ कि तू दाल फ्राई बनाया हुआ। हाँ, अब फ्राई कही जा, दाल फ्राई ना। फ्राई ना कही जात, हमरे सब के कही जात है दाल फ्राई, दाली के दुल्हा। हे अम्मा, तब दइ द हमहू के। पहुँच गए डोकरी लेके, बनाओ तो कहीं के बनाऊ है। अरे अम्मा, हमरे लगे कुछ बा ओ ना, का बताई। आ अलगा जदे तो सौखी याद गाऊ, घर कुदाई ले जाबू ने, ले यार, ले जा। खाए भी तू हमरे ना है, ए देखा था नींद। अभी ये हमरा छिले के बैठी है तो तू से पहुँच जाऊ है। अभी एक देखी देखा भाई वो कतौ झाँकत होई, वो पहुँची ही। उनका छोड़ा, अरे वो तो की बनाए खाए हैं। हाँ, बनाए खाए हैं, लेकिन आकाश कुमारी दौड़ी गई ही। अरे अम्मा, हाँ। तो नींद के लड़के लेके आए, पेटे पे लात जिन मारे। अब जनता ही हो कमात धमात ना आई है, तो कम से कम कुछ खाए पी ले भी दे। यही बदे कहत रहे जिन अकरा तक जा करा खा सोझे से। अब हमका दाल फ्राई खाए में तू से अब उपद्रव मचाए हो। हमका का पता तू इतना चक्कर, जब हो तब बने बने इतना इतना ठूस ले। का करी, जब अपने हाथ गोड़ बनाओ खाता है, तब जौन मन खाए तौन बनाओ खा। अच्छा चल, जवन आई तवन होई गया। अब है दीदी आई गई हैं, उनसे पहले हमारे ना, हाला ला। हम तो हर जुठवा खावे तो रे शर्म नहीं और है। का? हाँ? ये जा ना खाऊ। हाँ, खा चाहे जिन खा। ए मम्मी, बहुत भूख लाग बा। का दे चूल्हो, चार चूल्हो काग दे। जब से अलगा नहीं, पूरे हिस्से कुल लेके अपनो हड़प के बैठी है इनके। कहाँ से हम काव बने के देई? तोहार बाप है ना, आज 10 साल होई गए उनका गए, कबो फोनो करके ना पूछत हन। कहाँ देई तोहका काव हम? चलो देखी थे, अच्छा, रोवा जिन, चलत ही। तोहार आदमी देखी काव बनाए, हमें जन फ्राई बनाए हैं का। हे भाई, यहीं चला, बर्तन ना देस, अलगाए के बुढ़ी बर्तन तक ना देस, पाते खाना खाए थे। अरे, मुर्गा के माई यही ने बुढ़ंचा, बुढ़ंचा के हमार चले, हम, चला, जौन हम बनाई, थोड़ा थोड़ा ओकर साँस के खावा जाए। और जितने टाइम चला, बूढ़ो की मांग लेता है। ए बूढ़, ए बूढ़ा। का? ए, जौन हमरे बिटियो के रस की फरवा दे दे तू। सबके दे दे, दे ना बनाए यही, जानू कि नहीं, हम अपने घर के बनाए यही। हमहू सब बनाई दे, पूरा खेत बाड़ी तू ले लू, हम दुनू जनी काव बनाई? जवन मना हो तवन बनवा, उबे तो दुनू जनी अलगानु बने। हमें से काव दोहू है? काव दे? कुछ न देब, ना खाना फाना ना देबे। एक बिटिया नाम के बाप हो। बिटिया बेटा अपन ही ले जा, जा बने बने खियाओ, जा अपन कमाई बर्तन तक खियाओ। देखत हूँ ना दिन तो ओकर प्लेट दे, हमका तक बर्तन में अरे देखत हूँ तो ना तुझे बोला, तोरे चलतन हम अलगाई गए हैं ना, आज हमार अम्मा हमें खियावत पियावत रहन देत रहे। देखा, ले भी आग लगाए दूँ है, मार अम्मा इतनी सीधी ही है, तू ले। हम हिंट दे ही। तोहन के दे। अरे नाही, ऐसे ना, अपने नतनी बहुत मानत है। हमरे नतियो, अरे अपने नतियो न मनबू, देख ले कैसे नतियो नतिनी के हमारे काम में नहीं आई ही, जानू कि नहीं आई। हमें अपन बनाए, खाए ले, हम संझा सब झुरा के लकड़ी होते, मोटा के ससकी जाता, फरक खात ऐसे खात। झुरा झुरा तू से लकड़ी हो जाबे। सवेरे साँझ खाबे के रह तू। हाँ? ए, दे दे, तोहार नाती न है। चार जन, चार जन से घेरे याद रहे, हैजे कह देबू, आज हमार खाना में टोना लगाई दे जाबू तू से। हट तू। हमार बिटिया ए, बहिनी नहीं, हमारे छोट छोट थरिये बर्तन लेके भागत आग नहीं। शर्म ना जान गया ना। ऐसी इनका सहूर हो। अब तो ये लड़के के नाई होता है, तोरे ये एनकर इज्जत से कौनो मतलब ना, फरा बनाई, फरा। फरा ना चाहिए, दाल फरा है, दाल दुल्हा है। अरे, का फरा कहाँ है? तोहार दुल्हा ना हो, जब हमार छोरो है, दाल दुल्हा है वो। के तो दाल सब्जी दुल्हा होत है। हाँ, ई दाल दुल्हा है, जाए जौनपुर जिले में पूछ के आओ, सब ये बताई दाल दुल्हा है, जानी। होत है, तो बहुत दाल दुल्हा हेरत है, दाल दुल्हा। हमारे दोनों जने के अलगा के दाल दुल्हा। ये कहावत ये करे है। अच्छा, मतलब, हाँ। सब्जी दुल्हा के है। भीड़ है, इतना बड़ा जाम बाटे, कितना नाती प्लेट लेके आए तो तुसे पेट हमारा पाड़ के हेरात बा, अब हम अपने हाथे पोत खाते तब तोर से पाटत है। बैठे बेटी, बैठे। शर्म कर तू देख। का शर्म करी? पहले जब दुनिया नहीं आता, अपने अपने भरोसे जा, अपन लेके उठिया। शर्म ना। ये तोहरे ना शर्म बाटे, हाँ? शर्म के होई तो मर जाए जब तक। छींक ना आवे। रोगहा है तो हमेशा रोगहा रहत, पता ना कितना रोग, तू जितना ही उनका मानत रहू, हम का देख जरत रहू, वैसे भय हुआ। भले तो का अलग। का भाई यही हम अपने हाथे गोड़े भले बाटी, तो हई से का हम माई पर आई भीड़ धर के, तो ले जब भोग जब तो हई के। ये अब तो से का उतर अब। 4 बजे उठ, दे दे चाय घटक लेत रहू, खाना पानी ठूस लेत रहू, निकल देत रहू। अब वैसे हम बाटी। 4 दिन शेर बन के बाटी, तो सच में शेरनी न्याय बनी यही। 4 दिन वो, कैसे कहा बाटे? अरे, 4 दिन की चाँदन फिर अन्याय पाक है। दूर के ढोल सुनाई अरे बहनी, अपने बेटवा के तू नरक चटावत हो का? अरे, हमारी माई, हटा। दिही ना, ये जब अलगाए गए दोनों बेटवा अपन अपने बस में कर ली, हमें से ना जो हमारे साथ कुछ कहा सुना करता है ना। अरे, वैसे तुसे कहा था, हमसे हेस कर ली, बहुत कर ली, ना क्या बताऊँ? दुनिया के सास बहनी अपने बेटवा के, अपने पतोह के सुख देखत ही। हाँ भैया। तो सुख देखत देखत काला भाई, एकदम हम बेकार हो गए हैं। कि वहाँ से मारता है, कि वहाँ से होशियावत है। छोड़ ली मोहे से हमारे। बैठ बेटिया। नहीं, बैठ। पत्ता ले खा। अरे मार बेटी। कुरकुरे लेता ही अब। हाँ, चाटा। ना? चाटा, अब एक हम चाटा, चाटी। चाटा। नैहर में थरी चाटत रहू हो। चाटा रे राम रे, इनकर मुँह देख चला के लबर लबर जीभ निकारत ने बिटिया। आओ खा। अब अच्छा ले चलते घर, हम आओ खा ले, तू खा ले। हाँ। आहा। रे बूढ़ा। कहो, अभी हमरी माई रे, बिटिया के लायक जुट गई है, हाँ? चल, लड़ा, चल, हाँ, बड़ी बहन। अब हम जवन बात होता है। अरे राम, आओ बिटिया, आओ बिटिया, आओ, आओ, आओ। अरे मेरी माई, खा देखा, चाटा कहीं माई, खा तो खा। तू बूढ़ा। ना। अब ये छोर छोर हमरे मुँहे सब जनी ले ले भागत हाथ गाऊ है। इतने यहाँ से बनाए रहे, काहे यहाँ दिन भर ये खाब। ए, ला जयराम, तो इन भी दे लिया। हट जा, जा, हट जा, हमका ना ले, हट जा। हला। कह दे ना। भी दे लिया, ला, खाए ले। हम ना खाबे। ला, खाए ले। हम ना अब हमारे मुँह छोड़ के ले गए, चाहे खा दे, चाहे जौन मन हो, तबन करा। खाए के ना दिही है। हाँ ना, तू अपन भकोस। हम ना लेब अब। अब ओका तू से रे ले जा, जा खा। ले ले आओ तो एका तो अब ना लेब। जब हमारे मुँह कवर छोड़ लियो, हम ना खाब। ए, चढ़ा। हम ना खाब। बहुत खा, दानी दुल्हा ना खा, खाब। दानी दुल्हा खा, सब्जी दुल्हा खा। भले, भले, भले। ऐसे तोरे साथ में। आवा। छोड़, छोड़, छोड़। तब तो घोड़ा कुदवा दे, अलगात रहत गाऊ है। कहू हमसे अलगे हो जाब, दुनू जनी के, एका बने खा ले, ओका बने खा ले, बूढ़े से झाँकत रही। काहे खेतवा दे, खेतवा ना देब। जब ले हम जिए तब तक खेतवा ना देबै। ऐसे तुसे चाहे भीख मांग खा दे, चाहे मजूरी चाहे खा। तो तोहरे ऊपर फेंक दिहू तू। ये सहूर से खाए हुआ। अरे हम छोड़ दे, 3-4 साल है, माई बर्बाद कर दी, माई तुमसे मिल के। ला, खा। तू वैसे बात भाई, का करी कैसे? ऐसे खा, ललचिया। खा, हमने का अपमान करत है। अपमान मत कर। ले चला, खराब होइ गई बात है बहनी, हमें यहाँ पे बताओ अपनी। अरे हमरे खराब होइ गई, हमें से जान देखाए नहीं, अपना ठूस के निमकिन देखत ना मुँह की का करम न ठूस अब? जब तू से ना पोस कहो हे अम्मा। कहाँ? अब रहाई दे, जितना तू होइ गया, अब चला एक में रह जाए। अब काहे का भी एक में रहबू? अब कुल चीज देख देख ललचिया हम बनाउब, एक टाइम हो। हाँ, एक टाइम। खेती बाड़ी तू दे। हाँ, एक टाइम खाना हम बनाउब, एक फिर वह नगदार रो खाना जाबू। नहीं, फिर लड़ाई झगड़ा करबू, फिर झेटी उगल करबू। सब तेरी बाहर खा ले। कितना आधा आधा बाँट दू बस। खेतवा तो ना बाँटब। तोहार ससुर ओके ना दे रही। तो इस अपने हम ना अपने ससुर के रहे, हम ना अपने ससुर के रहे। अच्छा, बाकी छोटी हाँ, बतावा। एक टाइम वो खाना बनाही ना, एक टाइम हम। हमार तबीयत ना से तू समझावा इनका। ठीक, ठीक, जा, जा। एक टाइम हम खाना बनाउब, एक टाइम वो बनाई। हाँ। लड़किया बच्चा नात में जरूर तू देखबू, जौन पद हद है। हाँ। नीजू पियाओ, हाँ। पेंशन आवे, वो टाइम हमें दे देवा। हाँ, वो पहला हाव दे दे। हाँ। जब वो पता पाई इतना झगड़ा करी। मम्मी, देखा, देख। कम बाहर खा ला ये। हैं? अपना गए, अपने बिटिया छोड़े गए, बात वो सुने दे दे। जो सुनू, बताऊ। हाँ, देखा। नहीं, खाई ये लहू, तो कुल पानी बता। पी लहू। का करी? ईद मारी हम आपन बाटल भर संगे संगे। अरे राम, राम, राम। तब सुना, ओकर बाहर खाले छोड़ा। पेंसिल तोहार छोट पतोही हमाई देहु। हाँ। और नात नतुरहू देखू, 1 बीघा ज्यादा खेत हमरे नाम लिख दू, तो कम अरे, झगड़ा रोटी करे। ज्यादा चुराई खाना दी भाई। खाए लेकिन पका रहा। झगड़वा आइटम करे। रोज बनावे ना, नंबर 1 आइटम ए बनावे। मम्मी, जल्दी आ। चलो, ठीक बाटे, लेकिन पता ना पावे। कत्था ही हो, पता पाई ही, हम थोड़ी हाँ, बताओ। बताओ जी। केहू से जिन बताओ, ना, ना, ये बताई देबू, तीसरी से हल्ला हो जाए। नहीं, और मारू जियो तो कनफूल हमारे दे दो, फोफू दे दो उनका। ठीक। और ये नहीं, कनफूल फोफी नतिनिया का अपने देबै। अच्छा, काहे नतिनिया के हो? अरे, वो हमार नाते नहीं आए, वो का जिया खिया है, नहीं। वो हमारे यहाँ ज्यादा नहीं, राहत है। कुल हमार है। देखा, कुल ले जा, लेकिन ये का ना देबै। मीनवा वो दे दो। नहीं, मीना ना देबै। देबै। और बूढ़ा से समझाए ले, खेत आधा आधा बांट दे। ठीक बा, ठीक दीदी। सवेरे सुनत है, फराई फरा, फराई फरा, खात खात इनका पेट ना भरा। जमीन बांट दू, जमीन हमका दे दू, एक कुल खात है। बोला ही ना तो ना, भाई जौन खाए पिए के ओकर बनाई देब ना, दे देब, पेल हो। चला, अच्छा, ठीक हो ना, अभी डन होई ठीक, हाँ, अब हाँ। चली खाना पीना बना ली, जा, जा। कुछ कर दे। हाँ, सवेरे बनाई के। बना, बलिए खाते दुबहा है। हाँ। आलू ये सब्जी को करो, फिर माई है। अरे, उ कुल ना, कुल के ना कह जा, जौन जैसे जो चलत जिंदगी उहे कह जा। चला दीदी, ई पुरखा पटाई। पुरानी चलत डाले दिले, हाँ। ब्रांडेड नाम फरा। नाही। पटाई। तोहरे सब किया होए, हमारे सब किया ना आए। सास पटाई ली, अब चला एक में रह जाए। कुछ दिन एक में रहा जाए, खेत अलगवा के बाद तुरंत लात मार दे। अरे, वृद्धाश्रम इनका भेज दिया जाए कि इनका बूढ़ा हरामजादी को अपने कम रखा। अरे, जितना इनका चर्बी चढ़े फुल करे। बहुत फर्क खा के, बहुत मारब ना, मारे पहले तो कई कनफूल, कॉफी दे देती हूँ, बताओ जी ना चाची होती। चला, अम्मा, हाँ। आज बात तू एक काम करबू ना। ठीक बा। हमें लगे रहू, हमका पानी दाना देवा के ही, तो होका हम जवन हमार पेंशन में आई हो, चुप्पे से दे दिए भाई। आ भैया मोरे तोहर पढ़ाई लिखाई में पैसा लगाओ, कनफूल, आ भाई, फोफी, पायल, नीनिया, जब एकदम खटिए पर जा, कोई नीचे तोहका दे दे, पहले रहे आइए। ये दिक्कत है, है ना? हैं? वो सब बिटिया हमार बहुत सांसत की है, यही बहुत अगत की है, यही। यही के नाते उनका सपना देवे तो है देव, तू अपन धरे रहो कि तोहर बियाह शादी में काम दे, है ना? हाँ, सुने? हाँ। काऊ काऊ करबू हमार? कुल चीज। अरे का कुल चीज? जौन कहबू, तोहार सेवा करब। हाँ, हाँ, तब तो है कुल दे, पेंशन वेंशन। अब इनका सब बहका दे, पैसे हमारा भैया आइन ना पेंशन में।